बाटी ने, बैठी बाटी। अरे, वो चुड़ैल बना दे दिया, बताओ। नायक के देला चोरिया है। राम राम, गुड मॉर्निंग, नमस्ते। और कैसे बाटेन, कमेंट में जरूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होई। तो भैया रे, आप सब देखत होइए हम गेहूँ काटे। अरे, मेकअप सारा एकदम खराब होइ गया बा। इतना खेत बा मेरे ससुरे में ना, कहा जिन कुछ। पापा हमरे बाटेन, इतना का दिन कौने घरे में बियाह कर देन उनके, इतना खेत बा, इतना खेत बा, उबियाई लाग गया गेहूँ काटत काटत। सोचे मशीनी लाए कटा ली, मगर गेहुआ मा सब सोई गिरा ही, बिना मशीनी लाए ना कटाए है। हम किरण दू जनी गेहूँ काटत है। हे माँ, चप्पलवा का होई गया? हाँ, चोर उठा लगे, हम ना जाने। तो रुक जा, मौक लिया चला गड़िया से। सुना, गुन्नू के पापा और आ रहन, प्रेम दू जने आ रहन खेत देखे, कहे गाड़ी से लिया चला, लिया ना गए, भाग गए, इतना गंधैला बाटे ने सब। अरे भैया, रात की गेहूँ काटे, चप्पल हमार टूट गए। अब का करी ओका हम, चप्पल हाथे में टांग के ले चली, पैदल जाई हम। तो का, साइकिल ले ले। हाँ, साइकिल, साइकिल रहा दे, तोरे बियाह में दे देब हम। हमरे बियाह में अपाची लेके। आईफोन का अपाची देब लूहू। अपाची चला गया, अपाची, अपाची। तो भैया, हम देखावत है हमार चप्पलवा जोन बा। ए, या, चप्पले टूट गया। रात के ऊंच खाल मेड़ रहा, उतरत रहे, गिर पड़े, चप्पले टूट गए। बिना चप्पले के चली अब। का होए उ? बीरा ना मारा जाए, बीरा मारा जाए दूसरे से। हाँ, कलसा उलसा घोटे के लागे बीरा मारे के। तू जाना, हमार तो चप्पल टूटिन गया बाटे, तू आपन हेरा चप्पल। इतना तो ये अगर आप सब देखो तो ये पीछे वो हमार दुकानिया। अबे कुछ दिन पहले गुन्नू के पापा ही समोसा बनावत रहने, जोन कि अब बंद कर देहन। तो हाँ, तो कुछ दिन बाद दुकान खुले ही है हमारे फिर से समोसा का पीछे बा। और अबे इतना गेहूँ काटे ही, अबे आधा काटे ही, अबे आधा काटे के बा गेहूँ। मनई ना मिलत बाटेन कि मनई के साथे साथे काट ले। ज्यादा मनई हो, भेज दे। तो अब हम सब जाते ही घरे पक्की सड़क से। चलिए घरे देखी का मम्मी हमरे गए बाटिन, का बनाए बाटिन, का ना बनाए बाटिन। भूख तो बहुत जबरदस्त लाग बा। चली खाई खाना। कहत रहे तो कटहल के सब्जी बनाओ, देखा मम्मी बनाए बाटिन कि नाय कटहल के सब्जी। वाह, एकदम हुना जैसे करिया हुई है, जैसे नहाए ना रही थी। 3 दिन होइ गए। अब अजिए बैठ जात बा बच्ची गेहूँ कटाई में। गेहूँ काट ले, मनई चिन्हावा ना करे के बा। असल में गर्दा बहुत उड़त बा ना, यही से। इधर एक खेत और रहा, ये पूरा जोन देखत हइये, तो एमन सरसों बोआ रहा, काट के माड़ उठा बाटे। तो अब एकर जोताई छोड़ा बा, मगर एमन से माटी निकलवाई जाए, दुआरी जाए। ये हमरे गाँव के लोकेशन, गाँव मतलब ट्रांसफार्म यार। ट्रांसफार्म न हो, ये तो पूजा पाठ। हियाँ गोबर फेंका जात है। ये हमारा पूरा गाँव है। आज आप सबका देखाउबे हम अपने गाँव। चला, कच्चा घर दिखा दो। पक्की सड़क से हम सब आई जाइत है। खेत बहुत दूर बा। कितनी बड़ी केगड़ही बा ना। बहुत बड़ी केगड़ही बा। तो हम पुराने अपने घर पहुँच चुके ही। या हमार पुराना घर, बखरी कच्ची वाली जौन रहिस है। अभी यहाँ कुछ होत ना है, सब अंदर गिर उर गया बाटे, बाहर से पतरा रखा बाटे, भूसा उसा रखा जात बस ना हमें अंदर। बड़े पापा भूसा रखे ना था। अंदर हिलब ना, अंदर मोट मोट साँप होए, काट ले हमरे। तो आप सबका एक आध दिन देखाउबे अंदर के सीन। अंदर साँप दिया बाबा। हाँ, मोट मोट। तो हम पुराने घरे से अब जाते ही नइके घरे, गाँव गाँव की। अबे 4-5 साल शादी होइ गए, पहिल बार या दूसरी बार आई ही अपने गाँव, गाँव में घुसी ही। ये हमरे गाँव के गली। हाँ? ये हमरे बड़के पापा के घर, कटहर, कटहर लेके पड़ेला, छोटा छोटा कटहर फरा बा। इधर पड़िया बान्ही बा। दीदी, तू तो घरे में घुसी बाटू। अच्छा, पहुँच चुके अपने घरे हम। माँ घरवा देखात बाटे। लागत बा गुन्नू के पापा कटहर के सब्जी बनवत बाटेन का? आ? लागत बा सब्जी बनत बा कटहर के। तो हम पहुँच चुके अपने घरे। या माने का घर, बाबूजी और गुन्नू दू जने लेटा बाटेन। गुन्नू, का करत बाटू, हाँ? ए गुन्नू, ऊ खाता है, खा लो बेटवा। खाना वाना बनाए बाटे कि नाहीं? हाँ, रोटी बन गई। तो पहुँच चुके अपने घरे हम गेहूँ काट के अब। आ? का? हाँ अम्मी, टमाटरो फ्रिजिया में बा त। मोमोज खात बाटे प्रेम। कटहर में टमाटर ना डाली जाए, एकदम ना डाले रहे। किचन में पहुँच चुके अपने। गुन्नू के पापा हमरे का बनावत बाटे? का बनावत बाटे गुन्नू के पापा? कटहल की सब्जी। कटहल की सब्जी। भूख बहुत तेज लाग बा, अभी तक बना ले रहा तो का घरे रहा, यो त ना कह पाया। तो कटहल के सब्जी बनावे जात बाटे गुन्नू के पापा। जाई तनिक हाथ पैर धो के फ्रेश होइ जाई, फिर आई आराम से कटहल के सब्जी खाई। प्रेम का टोपी देखा। जीजा सार दू जने मिलके जात बाटे कटहल के सब्जी बनावे। भूख लग गया, ई देखा का बनाए हैं। तेल कहाँ है? हैं? तेलवा नीचे वाला डब्बा में बा। यार, ये वो आटा। या नीचे वाली रखवा, नीचे बा, मिक्सर के सामने देखा। वाह, वाह। आ गया। देखा, रखा। अब ये चाउमीन वाली चटनिया प्रेम डाल देते हैं। का हो जीजा? ए भाई, बगल में जाओ, कौन है? इनके भूख ही लाग बा। अरे भूख लाग गया? हाँ? अरे भूख लाग गया? नाहीं, हमरे भूख ना लाग बा। खाए। खाना ना खाती। वो खाना ना खाती। हम सब गेहूँ काटे आई ही। देखा, आज दुइ जने का उठा लाए हम अपने बिटिया रे का। ये दू जनी आवत ना रही, तो इनका दू जनी जबरदस्ती उठा लाए हैं। गेहूँ कटावे मा ना आवत रही नहीं, आराम से घरे में बैठी रहत रही नहीं। ऐसा गेहूँ इतना ज्यादा गिर गया बा, मशीनो बोल दीस कि अब ना काट पाउब, हम चली गए मशीनो काट। हाथे लाए से हम सब काटत ही। उबियाई लाग गया गेहूँ काटत, इतना सोइस गेहूँ, इतना सोइस कहा जिनको। जैसे लागत रहा हम सब जागत रहे रोज रोज। अरे मम्मा रे। तो आज का पता कट जाए, थोड़े बचा बाटे, उद्धार होइ जाए आज, जिंदगी का ग्रह कट जाए। ना किरण, जिंदगी का ग्रह कट जाए। तो हम सब गेहूँ काटत उबियाई गे रहे, मशीन में बोलावा गे रहा गेहूँ काटे बिना, मगर मशीनिया रे सके खाँच के काटत रही। मशीन वाला कही, "तू मनइन से कटा ले भैया, नहीं तो घरे वाले गरियउबो करिहें तोका।" तो ये भी ना फिर से हम सब जुटे पड़ी गए हमका सबका। तो आज अपने सबसे छोटकई बिटिया का और बड़कई बिटिया, मतलब हमरे का लागे हो, हमार बिटिया तो लागे, नंद लागे। अपने दोनों नंद का उठा लाए हैं जबरदस्ती। कहिन हम ना जाब भाभी काटे, घामे में करिया होइ जाब। हम कहे चली चलू, नाहीं तो ना भाई सही कह देब तोहका। हम कहा घामे में हम काटत ही करिया होत ही, नाहीं हमसे चलिए गोर होए हो। ए दू जनी बहुत ज्यादा नेता थिन, ज्यादा हलबुला थिन। इनका दू जनी बीच में कहते सही हो जाए, जौन बहुत ज्यादा लपलपा थिन। तो इन दू जनी। का करी, का तोरी नाम ब्लॉग बनावत ही? ब्लॉग बोले रहा, बोले रहा, हम काटे रही। हमार पहटवा के लइ जाए। तो भैया रे, सब देखत बाटे दीदी रे, नंद बहुत काठक नंद जौन होती ना, उनहु बिरावत ही। सही सही नंद बहुत बर्तन तापे होती। एक अइती ए दू जनी, एक अइती ए दू जनी, एक अइती ए तीनों जनी काट लेत बाटी, माँ छोड़ देत बाटी। एका ना सोचत बाटी, ला थोड़ थोड़ कटाई चली। नंद बहुत बर्तन तापे होती, इनका चार तीनों जनी के भेज दे, तीनों जनी के भेज दे ससुरे, लिए ना आउब हम, कौने चक्कर में बाटे। हम चली काट ली भैया, नहीं तो सब काट लेइहैं, हम पिछड़ जाब। तो घरे जाए के बतउबो करिए अम्मा से कि अम्मा हो, हम जल्दी पहटा पहुँचा देत रहे, भौजी पिछड़ी रहि जात रही। तबे से बताइए। इनके अम्मा कहिए, "हाँ बिटिया, जानत है, पतोहिया हमार बहुत आहदी बा।" तो जल्दी जल्दी काट ली भैया। तो और आप सबका बाद में देखाउब आगे सीन, जब गेहूँ कट जाए तो। गेहूँ काट के रेस्ट होत बा सब। अरे यार, माँ मुँह ना इतना खराब होइ गए, फेशियल करावे के पड़े लागत बा। तभी तो खराब होइ जाए, खांसी आवत बा। तो गेहूँ कट गए बा, आज फुर्सत मिल जाए, सिर्फ फुर्सत न मिले, एक पहाटा, मतलब एक पहाटा रह गए बा और पूरा कट गया बा गेहूँ। हम सब रेस्ट करते ही बैठ के, दू ठो चुड़ैल आए बाटी ने। बैठी बाटे। अरे, वो चुड़ैल बना दे दिया, बताओ। ए, का एक गदेला चोरी है। मने वो उठा ले। एक गदेला हरवा तो बताओ जी। थोड़ से और बचा बा गेहूँ, गेहूँ कट गया बाटे। अब कल बान्हा जाए, मारा जाए, कल के बाद से फुर्सत मिल जाए। आज ये रच के और बचा बा काट ली, मगर अंधेरा होइ जात बा, मन ना कहत बा काटे का। काट ली, नहीं तो फिर दिक्कत होइ जाए, सुबेरे घामे में आवे के पड़े काटे।